जगह बैठे, तौने जगह साफ सुथरा रहे के चाही, किंचा भर उसियारा ना रहे के चाही। यही पाए बहिनी हम अपन दुआरा मुहारा बहारे झारे लीपे सैते रहित है। नहाए के बहिनी अउते होइहैं, ला आई जल्दी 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 खाए पी ले, जाए ड्यूटी। देखत ही बहिनी, अतना ठंडी होत है, चाहे पाला पड़े, चाहे कुहिरा बरसे, चाहे आंधी आवे, चाहे पानी आवे, चाहे पाथर गिरे, लेकिन एक जने आपन ड्यूटी नाई छोड़त है। का करबे करे बहिनी, एक्के मनई करैया है कमवैया, और 10 मनई खवैया। यही मारे बहिनी, मोर कहियो छुट्टी नाय मरते। रोज काम, रोज काम, रोज जाके करे काम। कहियो नाय बैठत हैं कि घरे बैठ के आराम कर लिए। भौजी, ए भौजी। का हो देवर जी? हे भौजी, आज हमरे दोस्त के बर्थडे बा और हमका जाए के बा अपने दोस्त के बर्थडे पार्टी में यहाँ। अब चला जाओ देवर जी, एम्हन का बात है? अरे तो जाब हुआँ तो कुछ खर्चा पानी लागी कि वैसे चला जाइब? खर्चा पानी कतना चाही? 100 रुपया? 100 रुपया में ना काम न चली भौजी, हमका 2000 रुपया दियो, 2000। अरे हमरी माई हो, का देवर जी, 2000 रुपया में का खरीदबो तू? देखा थी भौजी, पुरान पुरान जूता होइगा, का यह जूता पहिर के चला जाबे? जूता लेबे, बढ़िया टेंट पेंट होई के जाबे कि नाय? और हुआँ जाबे तो कहूँ वैसे चला जाबे? कुछ गिफ्ट उफ्ट ले जाबे अपने दोस्तवा के ताई कि मुँहा लेके चला जाबे? अपने दोस्त के ताई एक ठो स्मार्ट वॉच लेबे, बढ़िया वाली। अब देवर जी, इतना पैसा हमरे कहाँ लगे बाय, जौन तुहें दे दी 2000? भौजी, झूठ ना बोलो, भैया कमाए के लाए लाए तुही के यहाँ दियत है सब पैसा। सोझे मुँहे दिए के होई तो दियो, ना साफ मना कइ दियो कि हम ना देबै। अब बहाना का बतावत हियो? हाँ, नाहीं तो जाई हम भैया से मांगी। अरे तो भैया कहाँ से दे दीहैं? जौन है जौन हमही दिहा है, हमही धरे हन। तो भैया कहाँ दे दीहैं तुहैं? हाँ, तो फिर गबोधन ना करो, हमें चुप मार के दियो 2000, हम जाई, हमें देर होत है। देखो देवर जी, हमरे बाती के बुरा जिन मान्यो, लेकिन कहिया ले तोहरे लोग भैया के बल पर रहबो, कहिया ले? तुहू सभे कमाओ, आखिर बार यक्के मनई कमाए वाले हैं, अतना भारी परिवार बा, अतने भारी परिवार के खर्चा यक्के लोग कैसे चलावे आए, कैसे चलावे? तोहरो शादी बियाह होइगा, तोहरो एक ठो मेहरारू आवे लाग, बिहान का तोहरो लड़के बच्चे होइ जइहैं, उनहु खर्चा लागी, तो कब तक तोहार भैया खर्चा उठइहैं? अब तुहू कमाओ। कई दिहु भाषण शुरू, कई दिहु भाषण। का तुसे पैसा मांग लिहन कि तू भाषण हमें सुनावे लागियो? कई दिहु भाषण शुरू। देवर जी, हम भाषण नाई दीत है, हम पद वाली बात कहित है। हमार भैया कहियो नाई कहिन कमाए क हम्मे। तू के हुआ कहे वाली कमाए कहिया हम्मे? के हुआ? जैसे लागत है कि इनही कमाए के लेके आवत ही पैसवा, भैया हमार नाई कमाए के लेके आवत हैं। संझे में दिए के होय तो दियो पैसा, नाई तो जाइत है हम भैया से बताए दीत है कि नाई दीन ही पैसा मांगन है। का बताई, पैसा नाई है एक्को, वही 2000 रुपया धरे हन, नल गड़वावे ताई, लाई थे वही 2000 दिहा दी थे, अब और का कही? दियावत हूँ भौजी कि नाई? हे देवर जी, पैसा नाई है, 2000 रुपया खाली रखे हन, उहो नल गड़वावे ताई रखे हन। देखते हो, पानी वानी भरे में कितना प्रॉब्लम पड़त है, यही से सोचत रहन कि नल गड़वाई लियई। दूसरे नलपा पैसी कबले पानी भरा जाई, आय? भौजी, ई सब हम्मे कहानी ना सुनाओ, हम्मे दिए के होय 2000 दियो, हम जाई जल्दी से ती। अबहिन हम बजारी जाबे, किंची बार वार कटाइब, कपड़ा लत्ता नीक नीक लेबे, तब वही लागे जाबे। जब भैया हमार कमात है अतना, तो तू काहे इतना सोचत हिउ? लावा दिया जल्दी, हम जाई। अच्छा ठीक बा, रुका रहा, लाइत है। लियो, इहै 2000 धरे रहन, नल गड़वावे ताई, और जब नाई मानत तो लियो लेके जाओ। लेकिन हे देवर जी, अब तुहू जुगाड़ कहूँ लगावा, काम धंधा हेरा, तुहू काम धंधा करे के कोशिश करो। अब आपन घर गृहस्थी संभारो, तुहू मेहरारू लड़के वाले होइ गयो है। कबले तोहार भैया तोहार सबके जिम्मेदारी उठइहैं? अरे चुप रहती भौजी, भैया हमार कमात है, हमें कमाए के कौन जरूरत है? तू तो बिन फालतू में बोला करत हियो। अबहिन हमार कौन उमरिये बाटे, अबहिन घूम खाई ली, तू और परेशान करे रहत हू। ई दशा देखो बहिनी, पड़वा ऐसा तो होई गए, बियाह होइगा, मेहरी घरे आई गई। अबहिन कवन इनका उमरिये बाटे, अबहिन लड़के हैं, अबहिन घूमे खाए कमइहे का करे। कतना दिन से बहिनी बटोरत बटोरत 2000 बटोरे रहन, सोचे रहन जल्दी जल्दी बटोर ली, नला लगवाई ली। अब देखत ही बहिनी, आए 2000 लेके चल देहिन। अरे मलकिन, कहाँ धरे हू तौलिया? वहीं धरा है, वहीं खुटिया टांगा है, देखा हू। अच्छा मलकिन, अब हम खाए भेन, एका लइ जाओ धरो। अरे ना खिरिये खायो, ना कुल पुड़िये खायो, काव खायो तू? अरे मलकिन, हम्मे अब देर होत है, अब हम जाइत है, लइ जाओ धरो। कामे काम, कामे काम, कामे चक्कर मा तू सोझे खाते नाई है। खाए पी ले तब जाओ, कहाँ देर होत हम जात है। नाही मलकिन, अब हम्मे जाए दो, हम्मे कामे के बड़ा देर होत है। अब लइ जाओ खनवा, तू खाई लियो। खाई ले तब जाओ। तुहूँ जौन में बात करत हू मलकिन, काम काम होत है, जिम्मेदारी होत है कि वैसे जब मना कहे तब चला जायो। जाइत है, हमें देर होत है, अब लइ जाओ खाई लियो। अच्छा जात हो तो जा, लेकिन अब हम ई कहित है ना कि हम केहू के नल पा पानी भरे वरे जाब ना, हाँ, बताए दीत है। काहे, का भवा? कोई कुछ कहा है का? अरे उ नहीं, तोहर काकी जेही, आज खूब गरियावत रही। का रे, हमरे नल पा सब पानी भरे आवत ही, नल हमार हिलाए ढारत ही। अउ गरियौतो बहुत रही, का रे भतार काटी ना आवत ही, नल हिलाए ढारत ही। कुल बहुत मेर गरियावत रही, अब काव कही हम। अरे जौन हमरे नल पा पानी भरे आवे, ओकर हाथ गोड़ टूट जाए, ओकरे किरवा पड़ जाए, ओकर सत्यानाश हो जाए। अब हम उनके नल पा पानी भरे जाब ना, बता देत है, अब हम कहूँ ना जाब पानी वानी भरे। अच्छा ठीक बा मलकिन, परेशान ना हुआ, रुपया बटोरित है, वही लागे पूरा होइ जाई तो नल लगवाई देबै, कौनो परेशानी नाई है। का बटोरत हौ? जवन दिहा रहे 2000 धरे रहन, तोर भाई मांग के लेके चला गए। का करे, वहका दइ दिहू? का करी, जब हमरा जीव का लाग गए रहे, कहते कि हमार भैया कमात हैं, कुछ कहते नाई हैं, तू बहुत कहत हियो। का रे हमका दियो, नाई तो हम जाइथे भैया से कहबे, तो हम दइ दिहन। अरे तो वहका 2000 का कौन जरूरत पड़ गवा रहा है? अरे उनके दोस्त के बर्थडे बा, गए हैं पार्टी मनावे। जूता खरीदी है, स्मार्ट वॉच की का हुआ था, वहका अपने दोस्त के ताई लेके जइहें, जइहें अपन भाव बनावे। हे भगवान, दिन रात मेहनत कई के एक एक पैसा बटोरित है कि नलका लगवाई ली, और ये गए हैं पार्टी मनावे। हे झिनकू बप्पा, देखो, छोट भाई हुए तो उतना खोपड़ी पे ना चढ़ावा, कह दियो कुछ कुछ उनहु कमाए उमाए। अरे जबले पढ़त लिखत रहे तबले बात दूसर रहा, अब शादी बियाह होइगा, मेहरारू होई गए, बिहान का लड़के बच्चे हो जइहें, तो कबले तू सारा खर्चा देखबो आए? अब उनहु कमाए धमाए। बात तो सही कहत हू मलकिन, अब उन्हें खुदे सोचे के चाही कि अब हमरो खर्चा बाढ़ेगा, हमरे एक ठो मेहरारू होई गए, अब हमहू कमाई धमाई चाही। अब मैं कहूँ कमाहिन धमाई नाई जात हैं, कुछ करई नाई चाहत हैं, तब अब हम काव कहबे करी। ऐसे सीधा बना रहबो तो आलू के भाव बिकाए जाबो। अब कहा उनसे, हाँ, सिधुआ बने रही काम न चले, कहा कि कुछ कमाए धमाए। अरे काव मलकिनिया, हम्मे आलू के भाव बेचबे? अच्छा ठीक बा मलकिन, अब हम जाइथे कामे पइहाँ, जौन कहाई सुने क होई, जौन संझा का आई तब कहे सुने, अब जाइथे कामे हम। अरे हम्मे कहाई सुने क है कि तुहै कहाई सुने क है? अरे हाँ हाँ, वह हमही कहब सुनब, अब जाइथे कामे पइहाँ। ठीक बा, फिर जाओ। अरे मारे शौक के पूड़ी, सब्जी, खीर सब बनाए रहन कि खाए लिहें, लेकिन इनका खाए पिए त कौनो हौसले नाई बा। खाली हाय रे काम, हाय रे काम, कामे पीछे पर कुल परेशान रहत हैं। देखत हू, दुई पूड़ी खाली खाइन ही, खीर उर में है तो उंगुरी नाई लगाइन ही कि उंगुरी लगाइन हुए। कमात कमात मर जइहें, लेकिन घर के खर्चा नाई पूर होई। अब कहाँ से पूर होई बहिनी? एक जने कमवैया है, तो 10 जने खवैया है, तो कैसे पूर हुए? ला बहिनी, ले जाई जाई, हम ही खाए ले, का करी? मलकिन, ओ मलकिन, मलकिन। का भा हो? कैसा आज यही जुनिया लौटि आयो? तब का करी मलकिन, यक्का टाइम भर कमवे रहा, दोपहरन खतम होइगा तो भाग आयन, का करी। 150 रुपया मिला है, लइ जाओ धरा, और का करी। ई 150 रुपल्ली का होई? खर्चा इतना भारी बाय। और 150 रुपल्ली लाइक हमका पकड़ावत हो, कतनी खर्चा यहाँ से हम पूरी करबे? अरे मलकिन, तो अब काव करबे करी, जितना टाइम रहा काम का उतना काम करेन, जितना पैसा बना उतना पैसा पाएन, अब काव करी बताओ। जब तू काम छोड़ के लौट आवत हो और कहत हो काम नाई है, पैसा नाई मिला, तो हमार देहिया जर के कोयला हो जात है। बताए देत है, काम छोड़ के आवा ना करो, पूरा दिन काम करा करो। हाँ, देखत है कि नल लगवाए कितना जरूरी बाय। दूसरे नल से पानी भर भर ले ले आइत है और रोज वही गरियावत ही, लेकिन आधे काम करके टाइम पर चला आवत है तो पैसा नाई, कुल बटुरे। अच्छा ठीक बा मलकिन, जवन लइके आने जौन लइजा धरा, और कहूँ से कर्जा उधार हेरब और लगवाई देब नलका, का करी। अच्छा तो सुना, हमार जल्दी छुट्टी आज होई गवा है, तो हम जैसे खेते किंची जाई, गोहुआ उहुआ देख आई, केस भा है, केस नाई भा है। जाई देखी कि जाने सींचे उचे लायक होइगा होए, तो लगवाई दी मशीनिया, सींच जाए। हाँ, जा, बैठे ना एको मिनट। घरहू काम, बहिरहू काम, तुम्हें खाली कामे काम देखात है बस। बाकी सब मटर गश्ती मारे। ठीक बा मलकिन, हम जाइत है। ये तो रहू, अपना तो जलते हैं, यही में हमहू के मारत हैं, भूज ढारत हैं। 150 रुपया लाख थम्हाई दिहिन ही। एमहन केकर केकर खर्चा हम पूरा करी? एमहन का हम खर्चा करब, का बचाइब? भौजी, ए भौजी। का हुए? का कहत हियो? हे भौजी, सिलैया सीखे जाइत है, आज कपड़ा मांगिन ही। तो 100 रुपया दे जाई, कपड़ा खरीद ले। लियो बहिनी, पैसा आवत नाई देरी भा हाथे, और पैसा मंगवैया आई गए। अरे बहिनी, तिहन तो रहा अपन दुई धोतिया, कुल काट के सील ढारियो, खत्म होई गवा इतना जल्दी। अरे भौजी, मैडम जी कहिन ही कि अब पुरान कपड़ा ना लायो तोहरे सभे, अब नवा कपड़ा हम सिखाइब, नवा कपड़ा ले ले आयो, तो दे दो 100 रुपया, जाई ले ले। ये मैडम जी तो और हमरे जीव के सासत करे ही, है नहीं तो। कहो बहिनी, 50 रुपया में काम चल जाई? अरे भौजी, 50 रुपया में कई मीटर कपड़ा मिली? 100 रुपया दिया, 100 रुपया। ना बहिनी हरदी बाय, ना नून बाय, ना मसाला बाय, ना सब्जी बाय। अब बहिनी नहु 100 रुपया मांगत ही, अब काव करी हम, कैसे कौन में काव ली, काव दी? अच्छा जा बिट्टी, हमरे घर में है बेडा पैसा, ऊपर रखा है, 150 रुपया है। जाओ, 100 रुपया का अपना कपड़ा खरीद लिहो, और 50 रुपया में यहाँ हल्दी, मिर्चा और मसाला वसाला कुल खरीद लाओ, जाओ। ठीक बा भौजी, सिलैया सिल के सीख के लौटबे, तब खरीद लेबे। लियो बहिनी, आवते घरे लक्ष्मी माई फिर वापस चली गई। लागत बा कि अब की दलिद्रवा नीक से नाई खरीदन नहा, यही से कि लक्ष्मी माई रुकते नाई ही। हमरे झुलनिया के साधी हो, झुलनी लई द बालमु। हमरे झुलनिया के साधी हो, झुलनी लई द बालम। जिज्जी हो, जिज्जी, का करत है जिज्जी? अरे छोटका, यहाँ दूध गरमाइत है और का। हम कहेन छोटका कि तू रसोई में खाना बनावत ही तो लाव जाई दूधवे हम बहिरवा गरमाई ली। तो वहाँ गरमावे लागेन। चलो ठीक है, करथू जिज्जी गरमावत ही तो। हम ई कही थे ना कि अब हम आधा किलो ना, हमें 1 किलो दूध दिया करो। अरे छोटका, अतना भारी पलवारे मइहाँ 1.5 लीटर तो दूध आवत है, ओमहन में से आधा लीटर तुहैं दे दीत है, बाकी 1 लीटर में सबका होइ जात है, तो अब तुहैं 1 लीटर कहाँ से दे दिया बाय? देखो दीदी, एन्हन बीचे हम्मे बहुते कमजोरी होइ गइल बा। आधा लीटर दूध में हम्मे हुअत नाई है। ये शायद यह पालक वालक के दाल बनत है, हम खाइत वाइत नाई है। यह दूध रहत है, तो दूधे उधे से खाई लीत है। हम्मे आधा लीटर दूध में हुअत नाई है। हम्मे लीटर भर दूध दियो, और हम नाई जनते कुछो। देखो छोटका, स्वस्थ शरीर के लिए आधा लीटर दूध काफी बाटे, 1 लीटर दूध के कौन जरूरत बा? देखो दीदी, हम्मे 1 लीटर दूध चाही तो चाही, बाकी हम कुछ नाई जानी थे। हाँ, सीधी सी बात है दीदी कि आधा लीटर में हमार पेट भरत नाई है बस। देखते ही छोटका, अतना महंगाई होई गवा। अरे, 1600-1700 रुपए वह अतना दूधवा खोई जात है एक महीना में, तो 2 लीटर लेबै तब कितना रुपया होइ जाई? हम का कोई 1600-1700 रुपया महीना होइ जात है तो का हमही कुल पी लीत है? अरे छोटका, तुहूँ तो कुछ समझे चाही। देखत हो, 6 महीने से दूध आवत है, अब अकेले बहिन पैसा दई नाई गवा गा है, उधारे है, तमाम रुपया होई गवा। ओहो हो, अरे मोरी माई हो, हम का 1 लीटर दूध मांग लिहन कि हमें मार कर्जे सुनावे लागिन। यहै नाय छोटका, अरे दुकानी पैसे अरहरी दाल आवत बाय, फल फ्रूट आवत बाय, सब तो कर्जे मइहाँ लगा है। कुछ मजबूरी परेशानी तुहू समझो छोटका। अरे 1 लीटर दूध ले भरे पैसा नाई बाय। अब दीदी हम बताए दिहन तो बताए दिहन, हमें लीटर भर दूध चाही।